अब की आमे क सीजन आया है, लेकिन अब की ऐसा आम रखउबे कि परिंदा तक पर न मार पाए हमरे बगिया में। तब की साल जौन है पूरा आम गाँव वाले पूरा साले बीन ले गए हैं, महल्लों नुकसान हमका होइ गया। लेकिन अब की ऐसी रखवारी करबे कि परिंदा तक पर न मार पाए। अगर अब की आ गए तो एक तो बड़ा हरामी हो। 47 से के ठो ठोकब, खाली देखा जा बगिया में बस खाली। इतनी बड़ी बगिया घूमत घूमत थकाई लाग गया, लावा थोड़ के आराम कर ली। हमरे परदादा के लुंगी या, लावा देखी एका। लागत है 2-4 वर्ष से साली छाँटी ना गया का। चला ठीक है, मौके पे काम दे, लावा बिछा के आराम कर ली थोड़ के। बात तो सही है। लागत है नींद लाग गई, का इतनी बढ़िया हवा बात यार। ए राजा, अम्मा के बनारस घुमाई दो। अरे, गजोधर के बगिया मा आम, अब तो एक अपने तूड़े चलब ना। रुको, ईंटा उठाई बताई। ऐसा मत करो मेरी जान। अरे, क्या किया मोर? कौन है रे? ई झगरुआ मंगरुआ के लड़के सारे हमका दिन भर परेशान करे का। रुक के देखी चल के पहिले। अबे लड़के! रुक जा, तो बतावा थे, रुक जा, झगड़ुआ लड़का। तोरे बाप साले मिले तो बताई हम। तो खाए न रहे। साले जब देखा तब डेली आम तूड़ा था, सुना? तोरे बाप को मिला जा। भगवती का तारे माँ के हर सोच जा तू, हाँ? मिला जा तोरे बाप को बतावा थे साले हम। हाँ? हमारी साला टूट जाई। जौन लड़का है सारे इतना रघु, अगर मिल जाते ना तो कसम से उनके हमका खैर नहीं रहा। और भगवती कटऊ के जितना चुचान है ना, मिला आपके देखो कूट कूट के मारे छे किसी ने का। घबराना बुढ़ौती में हमका परेशान करे हैं। कैला बेटवा परेशान, जौने दिन मिल गया ना, समझ ला तो खैर ना ना, चमड़ी निकाल के मारब, उल्टा लटका के, भूसा भर के। यूपी नंबर 1 पुलिस दरोगा धक्कड़ दास आ गया है। ये बुढ़ौना साला इतना बड़ा जंगल में घाव करता है। देखी टपक वपक तो ना रहा है। अरे बाप रे, अरे बाप रे, ई कौन रहा साला? याद दिला ना यार, हम गजोधर है, गजोधर। अरे यार, हम तो सोचे तू मर गया है यार, लहा के पड़ा रहा है। अरे यार, आम रखावा तो यहाँ, आम लड़के परेशान कर दे हैं एकदम से। तो लाठी लेके बैठा रहे के चाहिए तू कहूँ। अरे तो हम नींद लाग के यार, देखा था कितना बढ़िया हवा चलता है। हाँ, वो तो सही बात है हाँ, यार। बैठा। बैठा तो ही है। आओ दरोगा धक्कड़ दास, का हाल चाल है? खैनी लावे तो बतावे। अरे तुम लोग खाने तुमको बना अपन खाना जंगलवा में पड़ा, उते मना जीरा निकल के रहा बहरवा। अरे तो का करी यार, मेहरारू घरे मार के निकाल देते। आके हियाँ आम रखाई थी, ना आई तो मेहरारू घरे चार लात मारे यार। तू बतावा, कम से कम यहीं पड़ा है मुर्दन के ना। का बताई यार, मेहररुआ तो सब परेशान है, तू ही ना है। भेजे रही लिपस्टिक लावे, जेब में फूटी कौड़ी नहीं ना, कोनो मुर्गा हेरते मिलते ही ना, ना कोनो मुर्गा आवाज बताई फिरो के हम। हमार एक काम करबा, एक तोका हरी पत्ती देबे। अरे यार बतावा, वही कहे तो हम निकरा ही। समझ ले, तोहार लिपस्टिक के जुगाड़ हो गया, एक नहीं डबल लिपस्टिक के। खाली एक काम ही इतना करे कि हमारा रखावे का झगड़ा। हाँ, तो गहरी नींद में जानता, अपने लैला के देखे जात ही, और तू जौन है हियाँ देख रेख करे, ले 100 वाली टकिया तू ले लिया। पहले एका जानता, संझा कहीं जात के लिपस्टिक ले लिया। किस कलर की चड्डी पहने हो? देख ली साला, असली आंग नोट, नकली नोट क्या है? गजोधर साला बहुत गफला करा काम की, जब सीजन आया है अपना। बताओ सारे के, एका असली नोट दे, एका सारे केहू ना विश्वास है। कि हमें का असली नोट दे। आहा, तोरे लिए दुनिया मरत है, महूँ मर जाबे। चली, आम एक पेड़ अब रखाई हम। चलो। अरे सिगरेट देखिए, मैं सिगरेट तूरे सुना ना। ये मैं सोचे सिगरेट की जुगाड़ होइगा, ये सिगरेट है ना, ना। Bom dia, magnata. O mundo está cheio de possibilidades esperando por você. Encare o dia com um sorriso no rosto e a certeza de que você pode superar qualquer obstáculo. गानी आवे क अलगे मजा है। खत्म हो पूरा। चल तूड़ी दे। सही, सही? हाँ। हम ना जानते नकटिया में उनके फरा रहा। लोग जब ये पहले हगे तो देवी सही ढंग से। घिनात यहाँ भगवती गान, जैसे कबो हगे न ना। हाँ, हाँ, चल, चल, जल्दी आम तोड़ा जा, चल। चल जल्दी। बस रुक जा, बेल्टिया लगा ली बस। चल जल्दी। ठीक है, उठा ली। हाँ, वो उठा ली। चल जल्दी। मार सबनम। अरे लंगड़े आम तोड़ा कहाँ का? रुक जा, सारेन के बताई। अरे सबनम की सब सपना आवत रहा, साले ना आज इतना बढ़िया नींद आवा रहा। आज साला सब सपना भेज के देंगे। आवत नहीं बतावत है। आज वो आई देख साथ में लेकर। ए बे, सम्मिलो रुक, ए, सम्मिलो रुक ना, रुकवा दे, सम्मिलो रुक। हाथ ऊपर कर, हाथ ऊपर कर। हाथ ऊपर कर, सम्मिलो। ए, हाथ ऊपर कर। भागे ना साले, तू ना भागे ना, तू आ दे। बे उगा तो। ये तो हाँ नहीं। अरे यार, तेरे गजोधर के लगे बताएं, चल। भागे, हिम्मत करे तो उड़ा दे बंदूक हमारे हाथ में वहाँ है। अपने लायक सपना देखत रहे साले, तू सपना भ्रष्ट कइ दे, हाँ? चला गजोधर के तहाँ बतावत ही। भागे के हिम्मत ना करे, गजोधर के लेके चल सही तू। ए गजोधर, गजोधर, यहाँ तोरे अमुक पेड़ों में आम तूड़त रहे। नहीं ले। हाँ, पकड़ के ला। हट। बैठ रे, आज ये बैठा रहे सारा दिन। ठीक है, देखी तोरे घर क्या छुड़ाओ खाते। मेका पकड़ी ना, हम अपने सपनन के सोवत सोवत सपना देखत रहे, चुम्मी ले जात रहे, आम तूड़ा सारा, हमार सपना तूड़ दी थी सब। चाचा ना तूड़त रहे, गजोधर लौंडो बुला के लइके रहन, हमका तूड़ा, हम हगत रहे, वही लइके रहन, छोड़ दिया। थोड़ा बना, पहले तोरे मम्मी का आवाज बतावा थी, तोरे मम्मी का। ना, अब की छोड़ दिया। ठीक है, बहुत शेर करे है ना? अब की जब ना दाखल होता मम्मी, आवे दिया उनका। आवे तो आज बतावा थी, बैठा रहे खाली आज, ये नहीं है बस। बात तो सही है। हाँ जानू। का हाल है? तोहरे लिए जान निछावर कर सके थे, और का बताई? हाँ, करे जानू। बता की है? तू का कर रही बस लाइट का बेटवा? वो गजोधर ना, कोई लौंडो पकड़ ले, आम तोड़त रहन। चलो देखी। हरामी हो बेटा। देखी, आम तोड़त रहा, जो इन्हें पकड़ के लाई हो, भगवती खाई का हैया पकड़ लाई। चला, आवत है, तो बताई, आवत है। अब देखा, माँ मम्मी होती, अब छोड़ दे, हमका जाए दिए। बैठा है, अपने मम्मी का आवत है। यार, बहुत आवत शेर तो करे है। ना। हट, साले बदतमीज। जबान न लड़ाए बे। ए, बोला ना, एका देखत यार। अरे माई रे। तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम। अरे महाराज के लिए कहा रखा है? काहे मरे में चौंडा पकड़े है बड़कऊ? तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम। तो हाँ बेटौना, तो हाँ बेटौना, बहुत अनवादी होइगा है। अरे तनी हिम्मत बांध के बोला है, हिम्मत बांध के। का हिम्मत बांधी तू बतावा? कौन गलती की है? अच्छी आम बताओ, तूड़े हियाँ आम तूड़े, हुआँ आम तूड़े, एक मिनट आराम ना करे देत हम। अरे मोरे राजा की आम तूड़े। अरे मोरे भैया। दूर बैठ। ठीक है? अरे नहीं, बिठवावा नाम का। अरे मोरे राजा। नहीं। अच्छा, ठीक है। हाँ, ठीक है, बैठा। जा, तू घर जा। ए बे, जाए ना। का है का? एका धक्का दास पकड़े, जब तक मामला निपट न जाए, तब तक जाए ना, चल। दरोगा जाए ना देता है। अरे, मेरे बेटा को भेज दे, जाए दे। अरे, जाए ना देबे ना, पूरा घरे पे जाए, 500 रुपया हमका चाहे, ठीक है? 500 बदली 1000 देवा, कौन इनका? अरे, पहले लड़कों के घरे, घरे भेज दे। घरे ना, you. घरे भेजा कर। समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो? गुलगुल्ला, देखा चढ़ल जवानी रसगुल्ला, देखा चढ़ल जवानी। का हो करेजा, का लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? हाँ। और तो निहुरा, पैसवा ना दी। अरे इधरिया रखा पैसवा ना। तो निहुरा तो। ये क्या सोचत है कि बोले, देखा, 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 गलती नहीं। अरे राम हो, अरे मारिस एकदम से कमरियो में टूट गया। अरे राम हो। कहाँ रे तू? अरे मार डारिस एकदम से। अरे अब हमसे बगिया वगिया रखावल ना बने। क्या बगिया अपना इसी कैसी ने। अरे कमरिया हमारी टूट गई। 2000 दे बाबा। आवत भगवती खाए। अम्मी, जाए ना देता है। अरे राम रे, बड़ा सिरिंज बनावत है। का बात सोना? अरे बैठा, कस लौंडुआ के ना जा देता, घूस लेवइया का? घूस ना, उ असल में वहाँ सेठवा रोके रहा, तो ओका जाए ना देहा बहरे। गजोधर तुम्हें दे रहे, एक पहले बतावा हमें। 100 रुपया दे रहे हैं हरी हरी 100 नोट। रुपया मारता, गजोधर के 1000 दे, तुम्हें 2000 दे, वो किनारे चले। क्या बात है सर, चला, क्या बात है पैसा की सर, बात है, चला। क्या बात है, ये बात चला, है। पैसा की बात अरे है, सर, चला। क्या बात है। चला, राजा, चला, तू चला। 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 कौन है रे? राजा हो, तुहे कैसे मनाई, बलमू हो, तुहे कैसे मनाई, कैसे मनाई। गजोधर, ये भी घूमत रहे, तू ये भी घूमा। काहे का? अरे पैसवा धरा नहीं। अरे ऐसे रख देना, ये जिभिया अरे पैसे रख नहीं, दिया। ऐसे ना रखा। अरे ऐसे रख दिया। नहीं, छोड़ा। का करी? निहुरा। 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 अरे वाह। पैसा दे भाई। बस करा, बस करा, बस करा। समझ रहे हो? अब ना ले पैसा, अब ना ले। समझ रहे हो आप? समझ रहे हो?